पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। हर बात क्यार, हर लाइन क्यार और हर शब्द क्यार मतलब अलग-अलग व्यक्तिन बद के अलग-अलग है। हर व्यक्ति हर बात क्यार मतलब अपनी-अपनी बुद्धि के हिसाब से ने लगावत है। याक बात आप सही लिखो तो वह बात कोई के लिए गलत हो सकत है, कोई के लिए वह बहुत सही हो सकत है। मतलब दुनिया में जितनी चीजें हैं, वे सबे हैं सही या हैं सबे गलत, यू तुम्हरे बुद्धि पर निर्भर है। तुम उइका कैसे सोचते हो, कैसे अपने जीवन में उइका सोचते हो, समझते हो, अपने-अपने हिसाब से उइके अच्छाई और बुराई का पता लगावत हो। तो या कहानी रहे, उमा या कवि रहे, तो वही कवि खाए गए जलेबी। दुकान पर यहाँ बैठ बढ़िया जलेबी खात रहे और होटल बढ़िया फिट रहा एकदम, ऊपर दही रखा रहा, जलेबी रखी रहे, हलवाई बैठ रहा है। तो एक कौवा आवा उधर से उड़त हुए और वो दही में यहाँ चोंच मार के उड़ गया। और उतने में यहाँ हलवाई जौन गुस्सान, वो अपन वह तौले वाला बाँट बेंगा कौवा केरे मारिस। कौवा केरे वो बाई चांस उइके किस्मत खराब रहे कौवा केरे, वो बाँट उइके मुँहे पर परा और कौवा गवा मरी। हम तो जौन कवि रहे, उनका बड़ी बात या खराब लाग, कहिन तो कुछ नहीं, तो गे नल पर पानी पीन, कौवा उसी मरा परा रहे। तो वह नल केरे पत्थर पर लिख दिहिन, काग दही के कारण दीनी जान गंवाए, काग दही के कारण दीनी जान गंवाए। चले गए कुल्ला कइके। थोड़ी देर बाद हुआँ पर एक लेखपाल आए, वे पियासे रहे, तो वे बम्बा पर गए पानी पिए लाग। और वे बड़े दुखी रहे, क्योंकि वे कागजन में कुछ बहुत हेरफेर किहिन है, घोटाला किहिन है, तो वे सस्पेंड होइ गए रहे। तो जब वे पानी पिए लाग, तो देखिन वह लाइन लिखी रहे, तो पढ़िन, कागद ही के कारण दीनी जान गंवाए, कागद ही के कारण दीनी जान गंवाए। तो कहिन, देखो, कतनी बढ़िया बात लिखी है, कागद केरे कारण जान गंवा देन हमहूँ, कागद में यहाँ अगर हेर फेर न किहे होइत, तो आज हम सस्पेंड नहीं होइत। चले गए वे भैया। थोड़ी देर बाद हुआँ पर एक मजनू टाइप के आदमी आए, बहुत पिटे पिटाए रहे, खोपड़ी उपड़ी फूली रहे, पानी पिए लाग। पानी पियत बिरिया वे देखिन, वह लाइन पढ़िन, कहिन, कतनी सुंदर बात लिखी है, का गदही के कारण दीनी जान गंवाए, का गदही के कारण दीनी जान गंवाए। वे अपने हिसाब से उनका वह चीज दिखाई पड़ी, और जबकि लिखा रहा है, काग दही के कारण दीनी जान गंवाए। तो लेखपाल अपने हिसाब से पढ़िन, क्योंकि वे कागद में हेर फेर किहिन है, तो वे पढ़िन कागद ही के कारण दीनी जान गंवाए। और जौन प्रेमिका टाइप के वे लैला मजनू वाले रहे, वे कहिन का गदही के कारण दीनी जान गंवाए। तो याक लाइन तीन जने के लिए मतलब अलग-अलग। तो भैया, दुनिया में जितनी बातें हैं, सब अच्छी हैं, शुद्ध हैं। कोई के लिए वे अच्छी हैं, कोई के लिए खराब हैं। जितना जीव है, जितना प्राणी है, या ब्रह्मांड में जितनी चीज़ें बनी हैं, वे सब सबके लिए अलग-अलग परिभाषित हैं। तो भैया, हर चीज़ का अपने बुद्धि विवेक से अच्छा मतलब निकालो। बाकी आप समझदार हो, पहचान तो की है भैया।